गजब खुशबू आवत बाटे। हाँ जीजी, आज देखा तोहरे मनपसंद के खाना बनाए हैं, कढ़ी फुलौरी, बैगन के चोखा और घी वाली रोटी, चावल, सलाद। अरे वाह छोटकी, जब इतना बढ़िया खुशबू आवता तो खाए में कितना टेस्टी होए। खुशबू ही सूंघ के हमार एकदम दिल गार्डन गार्डन होइ गया। Thank you छोटकी, thank you. अरे जीजी, thank you ना, thank you बोल जात है। हाँ हाँ, उहे जौन कुछ होए, अंग्रेजी चोचला, thank you मांकू। तो आज हम एकदम पेट भर के खाबे। हाँ, हमार मनपसंद कढ़ी फुलौरी चोखा और घी चपोड़ी रोटी, वाह वाह। मुँह में पानी आवता, अब बर्दाश्त ना होत रे छोटकी, अब हम खाबे, अब हमके रोक टोक मत करे, हमें खाए दे। हाँ जीजी, खा खा, खाए बिना तो परसे है ना कि देखे सूंघे बिना। अरे वाह छोटकी, खाना तो वाकई में तो बड़ा लाजवाब बनाए हैं। साक्षात तोरे हाथे में अन्नपूर्णा माई बसी हैं। हाँ, अरे खाना पीना में ते हाथ लगा देते, वो खाना टेस्टी हो जात है। खाली पेट कितना गैस भरा रहा, हमें रची आराम मिला है। इतना सड़ेला पाद मारू जीजी, तो नाक नाई दे जात बाटे। अरे छोटकी, कहाँ ते ओकलात बाटे? हैं? अरे तनको दिमाग बुद्धि नाई बा? मनई खात पियत रहे ते वो खड़ा होके ओकलाए पोकलाए न चाहे। अरे जीजी, तू ऐसे सड़ेला पदवा मारू है कि हमसे बर्दाश्त नाई भवा, ओक आवे लगा। हाँ हाँ भतार काटो, हमार पदवा बसात बाटे, तोरे सब में खुशबू निकलत है। हाँ, सेंट मार मार के पादत जातू ना, ई मारी खुशबू देखत तोहार सबे के। अरे जीजी, पादत मनई इतना बिसैला पाद नाई मारत कि अगर बिसैला पाद छोड़ दे कि मनई नेकुर न दे जाए। ज्यादा प्रवचन ना पेला, जाके मनई ना एक गिलास पानी लिया जा, अरे नटई अटकत बाटे खाना। ए, नहीं तो हो, खाना दे दी ना, पानी लियो बन किहिन। अब्बे लिया थे जीजी, अब्बे लिया थे, तू खात रहा। भतार काटो नहीं तो लात बाटिन हमरे पादे पे। जान परत है जैसे अपना सेंट पी के पादत हिन, इनकर खुशबू देत है। ए, नहीं तो हो, बड़की आई हिन। क्या बताई बहनी, भिनौखा से टहले में बिजी हो जाई थे। ई जून हो गया, अबहीं तक पेटे में को अने नाई गवा बा, तो खाली पेट गैस न बने बहनी। इनके सब का, इनके सब तो घरे में बैठी हैं, छाए छाए, बुलकाए बुलकाए खात हैं रंग रंग के। इनके सब खुशबू देबे करे, जेकर खाली पेट बा, एकदम खाना पेटे में जाए बहनी, गैस बाहरे निकलबे करे। अरे लौटबू महारानी, कि साँझ होइ जाए तुम्हें पनिया लियावे में? ये मनई गटई अटका बा, वहाँ 9 बरिस लगाए हैं, एक गिलास पानी लियावे में। हाँ, हाँ, जीजी, आइ गए, बस आइ गए। जा बहनी, नौ बिन लाइट लगाए दे तू, एक गिलासा पानी लियावे में। का हो बड़की जीजी, हमके ठंडा ठंडा फ्रिजिया में से पनिया लेते आई, नलकवा वाला ये सही गरम गरम पानी देत बाटे। वो बोतलवा में से निकाले में टाइम लग गवा जीजी। लिया है ठंडा ठंडा पानी, पी ला जीजी। ए, करे छोटकी, बूढ़ा कहाँ बाहिन, नाहीं देखात हिन कहूँ? अरे जीजी, वो अम्मा खाए के थोड़ा आराम करत हिन। काहे, कुछ काम रहा का? अरे काम का रहा हुए, हमके रची हमहू आराम कर ली, त अम्मा जातिन मेड़वा बैठ के अपन चिरई कौआ रखौतिन जोन्हरिया। तो जाए दे, सोई बैठी हिन, कौनो बात नहीं, हम ही चली जात है। ठीक बा जीजी। हाँ, त फिर बिसैला पाद मार दीन जीजी, नेकुर नाई दे जात बाटे। अरे दादा रे दादा, जान परा त खनवा खाइन, चुरनवा नाई खाइन का, हाजमवा वाला। वो इतना पदते चली जात बाटिन, पर्र पुर्र फर्स फुस ठस ठुस करत कहीं। कह दे चुरनवा खा ली नाई बहनी, त दिन रात जिया हराम कइ देही, पर्र पुर्र फुस फुस कइ के। हाँ बहनी, एस बिसैला पाद मारत बाटिन कि नेकुरक बाहर जाए जात बाटे। तनिको सांस नाई लेवात बहिनी, एस बिसैला पाद मारत बाटिन। ए, छी। ए, गोहराई दे, कह दी चुरनवा खाई ले, नाई त ई रात दिन पर पर करत रही कपारे पे। जीजी हो, ए जीजी, सुना जीजी। अबे जीजी दुआर में होई है, चली दौड़ के दे दे चुरनवा खाई ले तब जाए। ए, चल अथे बहिनी, हुई मेड़ा बैठ के आपन रखाओ चिरई कौआ, और हुई रची सो बेकास दुई नींद। घरे तो हमें सोए बैठे मिले ना, एके बुढ़ंचा बाहिन तो रात दिन का जनी कतना सोवत हिन। ए, नहीं तो ना काम करे ना कौनो धंधा। क्या बताई बहिनी तोसे सबसे, जब से यहाँ घरे में हम बियाह के आई है, तब से ये जान ला हमें एको मिनट के जना पादे फुर्सते नहीं मिलते। हाँ, भिनौखे सूट के बरधा भैंसा के नधा रहा तो नधा ही रहा। कहूँ होई 11-12 बजे रात छुट्टी मिले सोवे के, तब से फिर भिनौख हो गया, फिर चला नधिया। ये हाल लगा बहिनी, रोजमर्रा की ये काम हो गया हमारी जिंदगी में। क्या बताई बहिनी, ये सही इतना गर्मी पड़त, इतना गर्मी पड़त ना, रहा इस नाई वो गर्मी के मारा। अब चलत है वही खेतारी में अपन ठंडा ठंडा बयार लेबे और वहीं अपन सोबे काक नींद। देखे हमरे देवरानी हन बहिनी, वो तो घरे टाले जना फुर्सत ही नाई पावतिन, जान पड़त जैसे लड़िया ढकेला थिन। दुई ठे रोटी बनावे बहिनी, नौ बिन लाइट लगाई दे जाथिन। यहाँ बहिनी, जब हम दुलहिन बलहिन रहे, तो 2-2 किलो आटा सान के रोटी बनाई, दाल, चावल, सब्जी, फिर सवेरे सबके चाय नाश्ता बनाई के देई, एक खांचल बर्तन माजी, गोरुआरी, बछुआरी, कपड़ा लत्ता सब टहल अकेले ही हम करत रहे। अब जतना जने घरे में बाहिन ना, उतने टहल नाई हो पावत। क्या बताई बहिनी, सब त मनसेधू बाहन देश परदेश कमात हन, अपन महीना 2 महीना खान बिना मेहरारू ले जात हन, घुमाई टहराई देत हन देश परदेश। सोचे जीव अनमान होइ जात बाटे। और हमरे एक जने बाहन उछिन्नी गाड़ू, आवारा निठल्ला, खाली यहाँ दुकाने, वहाँ दुकाने, ताश खेलिहीं बेवड़वन खान। एक कहूँ कमात रहा होतेन देश परदेश, दू चार पैसा बचौबो करतेन, हैं? हमहूँ वही बहाने जाए त अपन एक आध दू महीना घूमी टहरी, जीव अनमान होते, लेकिन ना, जब वही ऐसे आवारा बाहन त केकरे भरोसे हम कहाँ घूमे टहरे जाब बहिनी? नैहरे मनई जाबो करत ह, कई दिन जाए, हफ्ता 10 दिन पन रही रहे, और कतना दिन रहे? जिंदगी जर जात बाटे ही गिरस्ती में खटत खटत। ए, नहीं तो जीव जर जात है एकदम। जीजी, ए जीजी, अरे रुका जीजी, चुरनवा खाए जा। ये हलल बहिनी, जान परत जीजी चली गईन का खेतवा में। दौड़त दौड़त लेके आए, ले चली दे दे खाई ली, तवन चली गईन, फुर्र होई गईन तब से। हाँ, ये दुआर में बसात बाटे, जान परत छगड़िए हागे मूते हैं, ऊ गन्हात बा कि बड़की जीजी पाद के गई हैं, चारों ओरी बसात बाटे। चली बहिनी, ले चली दे आई खेतवन जीजी के, नहीं तो बाद में कही कि हम भुलाई गए तो का तू रच के पहुँचाए नहीं सकत रहू चुरनवा। ए ठिकाबे करे, ले चलते दे देबे, अपन उही खाए लेही। चला बहिनी, आइ गए अपने स्थान पे। चली मेड़ा चढ़ के तनी आराम करी। आ लाड़ी हा, आ लाड़ी, लाड़ी हा, आ लाड़ी हा, आ चिड़िया हा। आ लाड़ी हा, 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 हा। आ, उठ जा, उठ जा, आ लाड़ी हा। यह देख ल बहिनी, हम इधर हुर हुर करत है, हैजा गाड़ू छानी बैठ के काँव काँव करे हैं। भाग रे करियवा, भाग। चला बहिनी, जना उड़ गवा हैजा गाड़ा, हम तो कहिए परेशान करे। अरे दादा रे दादा, ई त सीढ़िया जैसे मचर मचर करे बा है बहिनी, चढ़त बाटी ते। जान परत बहिनी, कुछ ज्यादा ही वजन हमार बढ़ गया का ये सैती। लेकिन नाही, गर्मी में तो मनई के वजन घटत है, तो हमार कैसे बढ़े? वैसे सीढ़िया मरे लहा बनाए हैं, मुचुर मुचुर करे बाटे। ए, जोर लगा के हैसा कैसे चढ़ी आई। ए, आ। चला बहिनी, चढ़ त गए कैसे मेड़ा पे, काखत पादत। चली तिनची आराम कैली, फिर एकरे बाद उठब त अपन हरियरा हरियरा काटब गोरू चौवा बिदा। आहाहाहा। घरा त बहिनी गर्मी मारी रच के रहाइस नाई रहा, लेकिन ये खेतवा में जन झुरझुर झुरझुर बयार चलत बाटे एकदम ठंडा ठंडा। हमके न भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया के याद ननदी। हमके न भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया के याद ननदी। हाँ? अरे सड़िया लई द बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। अरे सड़िया लई द बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। अरे पूड़ी कचौड़ी का जेवना बनायो। अरे पूड़ी कचौड़ी का जेवना बनायो। अरे जेवना जेवै बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। अरे जेवना जेवै बलम कलकतिया, जे हमें हरी हरी पतिया ना। हरी हा, हरी हा, हरी। हाँ? हाँ, अब के उछिन्न होई गवा, मार फोने फोन टनकाए बा। रच के दुपहरिया सूता बैठा हमार भारू होई गया बा। हेलो, हेलो, ऐ कवन है रे उछिन्ना गाड़ा? फोनवा के थाबिन लगाए है, तू के नहीं बोले के बाटे ते। हाँ, दुपहरिया मनई सूता बैठा भारू करे हमार फोन टनकाए टनकाए। तोरे नटाइन छेड़ ना आए बा बोले के। कवन है रे उछिन्ना गाड़ा? आय, ई कवन हैया काटा हउए मार हे, हे, हे करे बाटे। ई नया नंबर लागत बाटे। Hello, hello. अरे डार्लिंग, कैसी हो? काहे इतना गुस्सा कर रही हो? ए, देवरू तू, ई नया नंबर से फोन लगाया है का? हम तो जानी कोनो और हैजा काटे हैं, परेशान कर रहा है। फोन लगाई के बोलते न बाटेन। और बतावा देवर जी, बड़े दिन बाद याद किया भौजी के, का बात है? अरे भौजी, का तुहू बोलत हऊ? हम ना याद किहे तो तुहू तो ना याद कहू, भुलाई गऊ हमके, हैं? ए देवर जी, हम कहे मेहरारू लड़का में बिजी होई गया है तो का हम तुम्हें याद करी? पाई गया है मेहरारू अपन गदगद भौजाई के याद आवते न होए। तीन वारी हमहू ना डिस्टर्ब किया। अरे भौजी, मेहरारू मारा गोली, करियवा भांटा यस भूजी में निकोली नाही बहाए, केथौ लाए न सकल बा न सूरत बाटे। कहा नाई बा भौजी, नवा 9 दिन पुरान 100 दिन, तो तोहार बाते अलग बाटे। अच्छा, अच्छा, मेहरारू के लेके चिपका रहबा रात दिन, हाय हल्लो फोने बतुआबा, एको दाई कहबो न करबा कि हाँ भौजी से बतुआई ली और हमसे ऐसे कहत बाटे। नहीं भौजी, तोहार कसम, हम मेहरारू से उतना बतुआबे नाहीं करित। उ फोन लगावत है, हम जानबूझ के कह देत कि हम बिजी है, हमरे पास समय ना बतुआए के। तो भौजी डार्लिंग, का हाल चाल बा है? तबीयत पानी ठीक ठाक बा तोहर? तोहरो बात ना एकदम निराली बा, कि तो भौजी ये कह दे कि तो डार्लिंग ये कह ले, हाँ नहीं तो। अरे भौजी, मानत है हमार बियाह होइ गया तो का हमार तोहार रिश्ता खतम होइ गया बा? अरे जौन पुरानी दोस्ती रही हमार तोहार, वो अलगइ बा है, हमेशा ऐसे बरकरार बनी रहे। देखा, न तो तू हमें देवर जी कहा और न हम तुम्हें भाभी कही, दोनों जने एक दूसरे के बाबू सोना डार्लिंग कह के बुलावा जाए। तो का कहा था बोला? अरे वही तो वो जाई तो, अरे नहीं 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 डार्लिंग, सोना डार्लिंग करेजा हमार, हम तो जानी एकदम भुला गया हमके। और बताओ हमार करेजा, सब बढ़िया है हालचाल? कहिया आवत है गाँवपुर में, आवे के मन नहीं कहत का तोहर? अरे भौजी, अब का बताई तोहसे हम और कैसे बताई? मना त हमारे ऐस कहत है ना कि एक झलकी तोहें देख ले तो हमरे जियरा तसल्ली होइ जात। हाँ, बहुत मन कहत है तोहसे मिले भेटाए और देखे के। जियरा ऐस कहत है भौजी, जैसे हम तोहसे प्यार करत रहे वैसे हम तोहार हथवा पकड़ के तोहें चूम लेई। लेकिन का करी भौजी, ई माई ने हमार बियाह कई के समझा हमार जिंदगी एकदम बर्बाद कई देस। अरे देवर जी, वसैती तो हम तोहके मेनहा करत रहे कि कौनो न कौनो बहाना कइ दिया, देश परदेश निकल जा कमाए धमाए, तो तू हमार बतिये नहीं सुने। तो हम बियाह के शौखियान रहे, सोचे मेहरारू आए अपन ऐश करबे। हमार कहा तो सुनबे नहीं किया, खाली अपने माई के और भैया के सुन के बियाह कइ लिया, तो कइ लिया तब ला मजा। अरे भौजी, अब का बताई, उहे कहा बा ना, मजबूरी के नाम महात्मा गांधी, तू उहे हाल समझ ले हमरा उ रहा हुआ सैती। माई और भैया इतना हमरे ऊपर प्रेशर डालेन, हमहू मजबूर होके कइ लिहा। लेकिन कौनो बात नहीं भौजी, हम जैसे तोसे पहले प्यार करत रहे वैसे अबो हम बहुत तोहे मानित मोहाइत प्यार करित है। अपने करिया मेहरारू के हमें तनिको नहीं पसंद बाटे। हाँ, बियाह भले के भा बाटे, लेकिन हम ओके तनिको नहीं पसंद करित। हाँ, ले, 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 बस, बस, देवर बबुआ, हमके चूतिया रहक बनावे के, बिने प्यारे मोहब्बत के खे छेड़ देस ना। अरे भौजी, अब जानबे करत हूँ, मर्द है, तो भाई थोड़ा अपन बहक गए रहे जवानी के जोश में, होइ गवा एक लड़किया बच्चा, तब का किया जाए। लेकिन भौजी, हम कसम से कहत ही, हम दिल से तोहसे बहुत प्यार करित है, जैसे पहले करत रहे, अबो वैसे हम तोहसे प्यार करित है। हाँ, हमार तो ये मना कहत भौजी, हम अब्बे चला आई तोहरे लगा, लेकिन जौन हमार मालिकवा सरवा, उ छुट्टिये नहीं देता। अच्छा तो ठीक बा डार्लिंग, एक बार और कोशिश करित अपने मालिक से, जब तू इतना कहत हऊ तो हम कौनो न कौनो बहाना के छुट्टी मांगित है। ए हमार सनम देवरू, सुने हमार बात, काम करे तू, वहाँ के नौकरी चाकरी तू अपन छोड़ दे, तू चला आवा यही गाँव, तोहार हमार एक दूसरे के संबंध भी बना रहे। ये अपन कोनो काम धंधा ढूंढ लिए, नहीं तो अपन दुकान डलिया धइ लिए कोनो, दूसरे का अपन देखा जावा जाए, मिला जावा जाए चोरी छिपा। दिन भर एक जौन दुख दर्द रहे, अपन रात बिरात मिल भेटाए के कहूँ बांट लिया जाए। अब का बताई देवरू, हम तो तोहरे बिना एक पल नाहीं रह पाइत। जानबे करत अपने भैया का हाल, ना मर्द हन, ना तबे हमें संभार पाए रहन, ना तबे संभार पावत हन। उ तो हम खाली कंट्रोल करे है अपने आप के। तू रहत रहा तो तोहसे काम चलावत रहे, और तोहार भैया तो खाली नाम भरे के बाहन कि मर्द हन, लेकिन उनके में कौनो अब दम नाहीं रह गवा बाटे। हैं, का बुढ़ौती मुने जवानी छाए? देखा देवरू, तोहार भैया न तो तबे हमरे लाए रहन, न तो अबे हमरे लाए बाहन। हाँ तो सुन ले, अब बारिश का मौसम भी आवत बाटे, सावन का महीना भी आवत बाटे, अब हमके मर्द के जरूरत पड़े। पुरबा बयार चले तो हमार जनबे करथे हमरे देह में अकड़ हो जाए। हाँ तो हमार अकड़न कैसे मिटे? तो यही मारी कहत है, चला आवा अपन काम धंधा कुल छोड़ छाड़ के। अरे कहूँ हम कौनो और लवंडा पटाई लेब ना, तो रह जाबो मुँह ताक के। फिर ई मत कहा कि हाँ भौजी, का कह दूँ हमरे साथे, हमरे रहते काहे और केहू के पटाई लिहू। कान खोल के मनई नहीं सुन ले और चला आवा। अहि रे मोरे मैया रे दादा, ये मेर का बाटिन बड़की जीजी, हम तो जानते ही नाहीं रहे बहिनी। अरे बहिनी रे बहिनी, एस मर्दासी बाटिन कि ये तो हमरे मर्दे छिकाई लेत बाटिन बहिनी। अब कैसे कुल बोलत बाटिन कि हमें मर्द के जरूरत पड़े, तोहर भैया ना मर्द हन, न तो तबे हमरे लाए रहन, न तो अबे बाहिन। अरे मोरे माई रे, कुल का कहत बाटिन जीजी? पहले तो इस काम चलावत रहे, चला आवा काम धंधा छोड़ के, नहीं तो हमार के अकड़न मिटाए कहूँ और लवंडा खोज लेब तो बाद में कहबा एस नहीं तेस। ई तो हमरे कलुआ के बप्पा के छिकाई लीन मोटका जीजी। अरे मोरे माई रे, का करत बाटिन? जान परत बहिनी, त हमार जिंदगी तबाह करे में लगी बाटिन का जीजी। जब हम पहले जाने होई कि देवर भाभी में ई मेर के चक्कर बाटे, संबंध बाटे, तो हम बियाह न करे होई। अरे दादा रे दादा, अब तो हमरे एक ठो लड़का बच्चा होई गवा। अगर ई कुल बात होई तो हम कौने ओरी जाब? का करबे हम दादा, हमार तो जिंदगी बर्बाद होई जाए, हमार घर उजड़ जाए। अरे नहीं नहीं भौजी, हमके ऐसे धोखा जिन दिहू। हम आज के आज छुट्टी लेते और आज का आज टिकट कटाई के आवत है घरे। ऐसे परेशान ना होवा ई कुल के खातिर, हम बाटी ना। अब हम आवत है गाँव, अपन कमाब खाब और वहीं तोरे साथे रहब। ऐसन तो हम कभो ना होई दे बिल्कुल भी कि हमरे रहत कहूँ और लवंडा पटावे जा तू। हम आवत बाटी, यहाँ सैती बारिश का मौसम भी आवत बाटे, मक्का उक्का खूब भवा बाटे और एकरे बाद आम उम कुल भवा है, आब वहीं खा पियब और एक दूसरे से प्यार मोहब्बत करा जाए। तो ठीक बा देवरू, अब हम रखत है फोन, हाँ? नाहीं तो भाई केहू आ जाए घास वास काटे, केहू सुन ले बतुआत के हमें तो है, तो गड़बड़ होइ जाए, हाँ? ठीक है, काहे कि हम ई कुल अब रिस्क उठावे नाहीं चाहित। तो यही चाहित है कि हमार तोहार रिश्ता भी बरकरार रहे और केहू कानो कान खबर न लगे, दूसरे कामो चलत रहे और हमार तोहार रिश्तो बना रहे। ठीक है हमार देवरू? हाँ, हाँ भौजी, ठीक है, ठीक है। I love you हमार भौजी, I love you too. तोसे बहुत प्यार करीत है, बहुत। भौजी, अब हम तोरे बिना एक क्षण न रह पाउब, बहुत तोहार याद आवत आटे। अरे, अस मेहरारू किस्मत वाले के मिलत हिन। हाँ, जैसे हम किस्मत वाला है, तू हमके मिली हो। हम का बताई भौजी, अपने दिल का तड़प, हम बहुत व्याकुल बाही तोहे बिना। हाँ। तो चला ठीक बा, अब छोड़ा ई कुल बात, अपन चुपाई मार के छुट्टी उट्टी कुल लेके चला आवा। एकरे बाद फिर दुपहरिया तिजहरिया, रात बिरात काम के बहाने मिला जुला जावा जाए और एक दूसरे के दुख सुख बांटा जाए। दिन भर के बात रहा करे ना, दुख दर्द रहा करे, अपन मिल भेटाए के अपन बतुआ लेवा करे। तो ज्यादा देर ना करा देवरू, हम तो ये कहित है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम आज ही निकलित है, आज के आज। अच्छा ठीक बा देवरू, हम फोनवा रखत है। Bye bye, love you too. Love you darling. चला भैया, अब हमार देवर बबुआ आइ जात हन। हाँ, अब तो हमें कौनो चीज के दुख तकलीफ रहबे न करे। का बताई बहिनी, हमरे मर्दे में कौनो दमे नाहीं रह गया बा है। हाँ, तो यही मारे हम सोचित है दूसर लवंडा पटाए से अच्छा बा कि अपने घरे में अपने देवरवा के पटाए ले। और घरे में एक दूसरे के रिश्ता भी बरकरार रहे और एक दूसरे के कामो चलत रहे। न तो हमरे देवर बबुआ के मन के मेहरारू मिली बा, न तो हमके मन के मनसेधू मिला बा। ऐसे पे एक दूसरे के जवानी और तड़प अधूरी रह गया बाटे, तो काहे ना एक दूसरे से हम लोग पूरा कर लिया जाए घरे में। हम तो खुश बाई बा, देवर बबुआ आवत बाटे। आजा, आजा, देवर अब तू आजा, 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 देवर अब तू आजा, तुझसे मिलने की चाहत हुई। आजा, आजा, देवर अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है। अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी, कहाँ बाटू सब जनी? अरे दादा, हमार बेटउआ आइ गे। हाँ, सुगना आइ गे। आवा, आवा बच्चा, आवा, आ बैठा खटिया पे। हमार लल्ला, हमार पुतनुआ तू। आया ना बेटवा, अचानक आइ गया। अब भैया, ऑफिस में छुट्टी होइ गया का? छुट्टी लेके आए है गाँव घूमे बेटवा? अम्मा, तोसे हम झूठ तो बोलब ना। हाँ भाई, कई दिन झूठ बोल के काम चले। उ का हउ ना, अम्मा, हम ऑफिसिया से निकाल उठा है। अयो, काहे बच्चा? ए अम्मा, हमार उहाँ मन नाही लागत रहा, और का जनी काहे हमार मुड़वा बहुत पिरात रहा, कामो वाम नाही कइ पावत रहे ऑफिसिया में। तो यहाँ जब से गए तब से और हमार मन नाही लागत रहा। हमार जौन मालिक रहन, हमके निकाल देन ऑफिस से। ठीक मारी अम्मा, हम चला आए गाँव, यहीं नौकरी चाकरी ढूंढ लेबे, ना दुकान डलिया कुछ खोल लेबे, यहाँ अपन कमाब खाब, अपने परिवार में रहब। तो सबके बिना हमार मन नाही लागत रहा परदेस में। कुल के मारी हम चला आए रे अम्मा। का होई गया हमरे बेटउआ, केतना नीक सुख रहा, तनी का होई गया, भगवानो ना ढंग के जिए खाए देत हन। बस काम धंधा करत रहन, अपन पैसा पावत रहन, पगार उगार भेजत रहन। केतना नीक सुख रहा हमार बेटवा, हंसत खिलखिलात रहा, का जनी का होई गया हमरे पुतनुआ के। अच्छा बेटवा, टेंशन मत ला, यही रहा तू, अपन करा धरा, खा पिया, घर परिवार में रहा। हाँ, हम तोहे देखत रहा, आँखी सोझे त हमरो तसल्ली रहे। देश परदेश रहता ददाई, तोहे कुछ हो जाते तो हम सब ख्याल न रख पाए। बढ़िया किया लाल जवन चला आया, यही अपन करा खा, हम ही जवन होए कुछ करब सेवा टहल तोहार सेवा के। लड़के बच्चा कुछ न होए, हमरे आँखी के सामने रहे, जिए जागे अपन कमाए खाए। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ मरोराइ गे रे? कहाँ बिलाइ गे रे घुटैया भतरा काटी? ए बेमनवा के बिटियवा, आ देख तोर भतरा आए बा, हमार बेटउआ आए बाटे। ए पानी दाना लइके अउबे, ऐसे बैठा रहे भूखे पियासे। कौने दुलहिन बन बन बैठत गई हो बिली में? हाँ, जब बने के रहा तब नाही, तब गाँव भर उछंडा मारत रहिन। आज हमार बेटवा आए पानी दाना देके तो बिली में बैठत गई हैं। अरे जी, आइ गया? आइ तो गएन, का चाहत हो तू, न आई हम अपने घरे दुआरे? अरे नाही जी, हम काहे ऐसे चाहब कि तू न आवा? तो चाहित है कि तू हमेशा हमरे पास रहा, हमेशा हमार परिवार सुखी रहे, सलामत रहे, तो यही चाहित है। जवन तू चाहत हो ना, अब उहै होए, अब कहूँ न जाब, यहीं रहब। देश परदेश रहत रहत हमार जीव कचाई गे, हमार तबीयत खराब रहा, एक नाते चला आए हम। तो कमाई जाबो न करबे, यहीं अपने गाँव देहात में कमाब खाब, यहीं रहब। हमरे खातिर एक लोटा पानी लेके आओ। ये कहा था जी? अच्छा ठीक बा, हम एक लोटा पानी लेके आए तोरे खातिर। करे अम्मा, कहूँ भौजी नाहीं देखात है। बेटवा, यही कहूँ होए मोटकी, खाए खाए खाली सुतई बाटे और कौन कमोए बाटे ओके। कतौ सोई बैठी होए घर में किनारे। अम्मा, ऐसे भौजी के बारे में मत बोल, भौजी तो बड़ी अच्छी हैं। भौजी काम करे या ना करे, लेकिन सुंदरता तो बा उनकरे लगवा। हाँ, दहिजरू पुते हुए सुंदरता वाला उनकर हम चाटब रात दिन। अरे तोके नाहीं चाटे के बा त हमें तो चाटे के हो। का कहे? अरे उहे कहत रहे, कहूँ भौजी नाहीं आई दिमकवा चाटे, उहे कहत रहे, कुछ नहीं। अरे देवरू। अरे हमार भौजी। बसे अगोरी थे देवरू, तोहार राह देखी थे। देर काहे लगाई दिया आवे में? अरे भौजी, जनबे करत हूँ, हमार साधन त रहा नहीं, दूसरे के साधन से आए थे तो देर सबेर तो होबे करे भौजी। इतना प्यार बा ई दोनों देवर भौजाई में, मन केहू की प्यार के नजर ना लगे। हाँ, तुरंते हमार बेटा अपने भौजाई के देखे उठ के गले लग गवा। इतना नीक लागत बा देख के। एकरे मेहररुआ के तो जैसे अपने मर्दवा से कोनो मोहब्बत ही नाई बा। का दलिद्रनी करे ठियू, आइ के कहते ए जी आइ गया। भतार काटी के अंदर जना खुश ही नाई बाहिन। हाँ, भौजी के देखा इनकरे, मोटकी पतोहिया बड़ी प्यारी, बड़ी नीक बा है, भले के काम काज नाहीं करते घरे के कब, लेकिन एकरे दिल में सबके लिए बहुत मोहब्बत है। हाँ देवरू, हमें ऐसा लागत रहा तू नहीं आइबे। अरे भौजी, ऐसे कैसे हो सकत है? तू बुलावा और हम नहीं आई? तोरे लिए तो हम अपन जान निकाल के दे देब, ई तो आवे जाए वाली बात है। मेल मिलाप होइ गया है तो बेटवा आवा बैठा हमरे लगवा। भौजी के लपेटे रहबा 10 घंटा, नहीं तो वहाँ दूसर केहू देखे तो कुछ और समझ जाए। माई जे के जौन समझे के बा समझे दे। हमार भौजी बहुत प्यारी है, यही नाते इनके हम अपने गले लगा लिया। हाँ, चाहे जे जौन कहे चाहे जौन समझे, हमें उससे नहीं फर्क पड़े वाला बा। आवा, आवा बेटवा, बस करा, आवा बैठा हमरे लगवा। चली अपने डार्लिंग के लिए चाय वाय बनाइ लिया, इतना दूर से थका माना आई हन। जी, ला पनिया ले आए, पी ला। अरे देवरू, पानी पियत है? अच्छा पी ला, देखा तोरे खातिर हम चाय बनाए के ले आए हैं। सोचे टरेने टरेने आए होबा, थका माना होबा, एक कप चाहिए बनाइ लिया अपने देवरू खातिर। हाँ, मलाई मार के एकदम दूध वाले में बनाए हैं एकदम। ए जी ला पनिया पी ला, फिर एकरे बाद में चाहवा पिया। नहीं तो चाहिए पी के पनिया पीबा तो नुकसान करे। तोके कहेस पानी लियावे के? हमें पियास उआस नाहीं लाग बा, हमें अमन लाग बा चाय पिए के। भौजी चहवा लेके लमवा का खड़ी हो, और तू काहे ना हमरे लगा लेके? या फूक फूक के हमें दा हम पी। अमल सताए बा है, चाय के आदत पड़ा बाटे। अब मन करत रहा हमार चाय पिए के, बढ़िया किहू जौन बनाए लियाऊ। अब यहाँ खड़ी हो पानी लेके, ले जा लोटा वोटा रखा, भौजी चाय बनाए ना, हम चाय पियब। ठीक है जी, जौन तोहार मना कहे तौने पी ले। अरे हमार देवरू, आज फूक फूक के अपने हाथे हम तोहे चाय पियाई। दुल्हन ऐसे खड़ी ना रहा लोटा के पानी लेके, जा दाल चावल बढ़िया बनाई दे, हरियरा सब्जी लियाई के ओकर तरकारी बनाई दे, पातर पातर रोटी बनाओ, ई नाई कि कोचा आचस पोई देई। बेटवा हमार भूखान बाटे, खाई ले सो के रे। तो ट्रेन के सफर में 2-3 दिन लागत पहुँचे में, हाँ, थका माना है, भुखान होई, और सफर के खाना जनबे के तू नीक नाई लागत, तो जा झटपट कइके बनाई दे, सो के रे खाए पी ले। काहे दुल्हन? काहे सासू अम्मा, तो जाइत बनाई थे। पता नहीं का होई गयो अपन के नशा सवार, उहे भौजी, उहे भौजी, उहे भौजी, सोवत उठत बैठत रात दिन भौजी, भौजी। भौजैया कुछ कराए उराए के खियाए के नाई देस, अपने बस में कैले है देवरा के। मैं उहे लागत खवाए पियाए के अपने कब्जे में कैले है जेठनिया हमार। हमरे मन से दुख अपने बस में कैले हिन, जितना कमात धमात हन कुल लेके गुड़ुब कैले थे, का जानी कहाँ धरत हन। अरे कुछ समझे में नहीं आवत, हमार मर्दा तो हमरे हाथे के तरे से निकला जाता। हमरे ओरिया तकबे नहीं करते कि हमार मेहरारू न सूते, न बैठे, न माने, न मोहाए, न बोले, न डोले। लड़के के ध्यान बाहे, केहू के नाय। हम कहाँ जाए? आज हम फैसला कई के रहब, हाँ। अथे बूढ़ा से आज बात करी थी, तोहार बेटउआ कौने मेर के होई जात बा। उनके आँखी खाली उनका भौजइये देखात बा, केहू देखात बा ना, हाँ। और ज्यादा सीधी सादी बेचारी बने से काम ना चले हमार। अभी तक सोचत रहे कि जाए दे, जाए दे, देवर भौजाई हन, जाए दे। ना बाती होई गे, बाती। तो बर्दाश्त करे, बहुत देखे सुने सीधा खिनाई, लेकिन अब बर्दाश्त न करे। थे बुढ़ंचो खपड़ोई फोड़ के उनके बताई थे। उन बुढ़ंचा अपने बेटवा के समझावत बुझावत नाई है ने। बताई थे और आँख खोल के दिखाई थे चल के आज। अरे दुल्हनिया, का बा? खाना ना बनाई भे? खाना ना भे तो लिया, दुई कवर निकाल दे, हम खाई ले। अरे खाली उहे खानवे भर देखात है, लियावा थरिया भर हुरी ले और दहिया बनाई ले। दो तीन चार बजवा चार बनी रही। हाँ, सबे त हमार नाक दशा देखात बा है, कतना हम झुरात जात बा है टेंशन के मारी। हमरो बारे में तनी सोच ले जा तोहरे सब। का होई कि तोहे ददई? हैं, ठीक ठाक तो देखात हो, खात पियत हो, घरे में बाहू। मनसेधू के साथे बाहू, खात पियत हो, टहल करत हो, कौन दिक्कत होई है तोहे? मनसेधू साथे? कौन मनसेधू? कैसन मनसेधू? नाई जाने कौनो मनसेधू सुख से आई बा है, तब से उहे भौजी भौजी के नाम जपत है, भौजी के लगे रहत है। बारे में तो कुछ सोचबे समझ में नहीं करते, न माने न मोहाए। कैसन लागत है जैसे हम यहाँ घर के नौकरानी बोकरानी है। तब रहा सूट के बरदा भैंसा के नाई लगी रहा, लगी रहा, नदी रहा। खाना पीना बने के परोस देई थे, थरिया हुर लेथेन, फिर एकरे बाद गौतरा मारे निकल लेथेन। मेहरारू कोर ताके न मेहरारू लगे सूते बैठे। लइकन बच्चन के प्यार मोहब्बत करथेन, न उन्हन खिलावत हैं, न डोलावत बोलावत हैं। उनसे तो कोनो चीज से मतलब ही ना है, जैसे कुल रिश्तवे खत्म हो गया बा। कोनो चीज से मतलब ना है बा, ना रुपया पैसा देत हुए हमें। ले तोरे जौन सेनू टुकली घटा बड़ा होई, ले ले अपन खरीद ले, न लगे उठे बैठे न बोले प्यार से मोहब्बत से। तो बूढ़ा बताओ हम कहाँ जाई, कौने ओरी जाई? ई बतावा तोहार बेटवा हन, का करी उनके संगरिया? दुल्हन ऐसे गलत ना समझे चाहे, हमार बेटवा उ कुल मेर के नाही हो जानू। का थो भौजी भौजी पीछे लाग हन, हाँ तो भौजी पीछे लाग हन, नहीं नाही रहो तो भौजी के कुल ओकर करत धरत रही, लत्ता ओकर छाटत रही, खाना पीना बनाई के देत रही समय टेम टेम से, चीज के कमी नाही होई देत रही बहिनी। अब हाँ बहिनी है बतावा, गलत ना सोचे चाहे, गलत सोचबो कुल गलत ही होए, क्यों बदनाम ना करे चाहे। हम मानत है भौजी भौजी करत हो सकत देवर भौजाई हैं, थोड़ा प्यार मोहब्बत जागा होए, मजाक करत होए देवर भौजाई एक दूसरे से, कर मतलब नाही हो दुल्हन की गलत बात बोला। अब बूढ़ा हमें कुल देखात बा अच्छी तरह से, तो लेकिन तोहर बेटवा पतोह है ना, तोहरे आँखिया पट्टी पड़ा बा, एक नाते तोहे कुछ न दिखाए। लेकिन तोहे दिखाए समय आए पे, जब कुल खत्म हो जाए तब दिखाए बूढ़ा। तो हमारे बातें विश्वास नहीं करत हो ना, समय आए पे कुल पता चले। ना ते बता काटे कुछ कहीं कराए के हमरे भतारे खिया के अपने बस में कैले है। लेकिन तोहे ना देखात बा बूढ़ा ना, तो तोहे ना देखाए। अब कोनो बात ना बूढ़ा, तू हमरे बातें पे ना यकीन करत हो ना, तोसे हम एक दिन सबूत के साथे मिलब, सबूत के साथे तब पतियाबू तू। तोहे हमरे बातें विश्वास नहीं होता है, सरेआम तोहे रंगे हाथ पकड़ के देखाबू नहीं सुई तब विश्वास होए। ए बहनी, घर हमार टूटा था, हमार घर उजड़ा था, तो हम ही दर्दिया होए ना, ना होए बूढ़ा। तो कुल बीत बिताई के तोहर बेटवा पतोह हन, काहे तू कुछ कहबू? तो ठीक बा, रो ना ऐसे, संझा के आए जाओ तब उसे बात करबै। अंगनी में देवरो स्विमिंग पूल बनवई है, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लिया। अरे का भौजी, देवरू देवरू लगाए हो कब से? ए सैया, कहा सैया? अंगन में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लिहा। कैसे गावा हो भौजी? है जा देवरू तू ना। हमको हमीं से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो, हम अकेले खो न जाएं, दूर तुमसे हो न जाएं, पास आओ गले से लगा लो। भौजी, वाकई में जौन बात तोरे में बा, उ बात हमरे कलूटी करेठी मेहररुआ दखिनहिया में नाई बा है। तो करेठी घुघुटाई खाली यहाँ घरे में से हुआँ घरे में, हुआँ घरे में से यहाँ घरे में, दिन भर ऐसे लगाए रहत है। भौजी, अगर हमरे एक ठो गदेला न भा होतई ना, तो हम ओके कहिए छोड़ चुका होइत करेठी के। हाँ, अब तक तलाक दे चुका होइत ओके। हम तो भगवान से ये प्रार्थना करी था कि एस कोइलहट मेहरारू केहू के न दें। के तू करेठी तनिको नाई पसंद बा है। हमार मजबूरी बा, वही लड़कियों के नाते हम ओके राखे है अबे तक। कहिए हम ओके छोड़ छाड़ के भगाई दे घरे से। हम जनबे करत हूँ, अबे छोट छोड़ौआ होई लागे तो पूछताछ करे लगी, काहे छोड़त है, का बात हो, कैसे हेन तेन निपोर चरखा कुल बतियइहीं। ठीक मारी ओके छोड़े नहीं अबहीं तक। तोहई से हम बियाह कैले, तू हो जातू हमार मेहरारू। हाँ, जब तू हमार मेहरारू हो जातू, कितना नीक रहत भौजी। तब हमार दुनो जने के एकदम लही बाजार रहत, एकदम मजा ही मजा रहत। हाँ, तब चाहे जितना रोमांस करे, चाहे जहाँ करे, एकदम खुल्लम खुल्ला। कि चोरी छुपा ना 10-5 मिनट रोमांस करे में मजा नहीं आवत। अरे देवरू, काहे टेंशन ले है? काहे 10-5 मिनट रोमांस करवा है? ले घंटा घंटा भर रोमांस किया जाए। के यहाँ आवत अतनी खड़ी दुपहरिया में खेते में देखे हमें सबे के? अरे रोमांस कितना करवा, देखी तोहरो। हाँ, तोहर रोमांस करे के मन करे, हमें इशारा करे, फिर देखा हम करे कि नहीं तोहरे साथे रोमांस। 10-5 मिनट के बात छोड़ा, घंटा, 2 घंटा, 4-5 घंटा हम कर लेबे रोमांस तोहरे साथे। हाँ, हमें कम मत समझे। अरे भौजी, जान पड़े तू एकदम खिलड़िए बाऊ, हाँ। अरे दादा रे दादा, अतना चर्राहिन लुक्की लेसे हैं दई, उ नाई कहत हन कि रची बदरी कई देई। हाँ, मार एकदम आग फूंक दे हैं जैसे। चली बहिनी, हाली हाली जौन मुट्ठी दुई मुट्ठी पाई हरियरा काट पीट के लई चली। अब धानो बैठा हुआ है, पानी भरा खेते में। बड़की जीजी, जोनरिया में तो महाव हरियरा देखात बाटे। चलत है यही डाँड़े मेड़े हमहू काट पीट लेबे एक छितवा, काट के लई चलब, डाल देब बाल उल के अपन खइहीं तब तक, फिर काल देखा जाए। ए देवर बबुआ, अबहीं कहा दे 10-5 मिनट रोमांस करे में कौनो मजा ना, घंटा 2 घंटा करी तो मजा रहे, हैं? तू खाली ऐसे हमके गोदिये में लेके बैठा रहबा? अरे खूब करेरे कस के हमके चुम्मा दे देता, जौन एकदम मजा आ जाते। अच्छा ठीक बा भौजी, जब तोहार मन बा चुम्मा लेवे, त हम तोहे चुम्मा दे देत हई। अरे सोना बाबू डार्लिंग, चुम्मा दे देत हई ऐसे ना, एकदम इमरान हाशमी खान। आहाहाहा, एकदम तन बदन झूमे लागत है इमरान हाशमी जौने खान चुम्मा लेत है। वही मतिन तू हमें ऐसे चुम्मा ला। ए वाह भौजी, तू तो एकदम हमार दिल खुश कर दू ऐसे बोल के। इमरान हाशमी के हम फेल कर देबे, हम तो ओहू से आगे बाटी। अबे देखा था, इमरान हाशमी तो खाली 1-2 मिनट करत है, हमें कहा था हम घंटों घंटों ऐसे कर ले जाई। ए तो कौने बात के देरी बा है देवर बबुआ, नहीं घंटा 2 घंटा तो कम से कम 2-4 मिनट कर दे। ठीक बा, तोहार हुकुम सर आंखों पे हमार करेजा। तो ये तोहरे चुम्मा खातिर तो हम एकदम बेताब हई। अरे तो देवरू, के तोहे रोकत बा, हम तो खुदे फरमाइश करत हई। हाँ, करा चुम्मा चाटी। जिस्म तोहारी, बदन तोहारी, आँख तोहारी, होठ तोहार, जहाँ मर्जी करे तहाँ तहाँ तू चुम्मा ले ले। हाँ, ई हम का सुनत है बहिनी? ऐसा लागत है जैसे कि उन्हीं खेतरिया में बा का चुम्मा चाटी करत बाटे, उम्मा उम्मा करे हैं। हाँ, केउ देखात तो नाई बा केहरो। के हौ मार एकदम चुम्मा चाटी कई रहा बा, उम्मा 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 करे कब से। केहरो नाई केउ देखात बाटे, खाली फसर फुसुर फसर फुसुर का आवाज आवत बाटे। के हौ बहिनी, देखात नाई बा है कहूँ। बतावला ददई, गर्मी के मारी कहीं रहाइस नाई बाटे, या का जनी के आशिकी कई रहा बा खेतारी में, वो भरी दुपहरिया में बहिनी। बताओ भौजी, मजा आए? अरे यार, एकदम रोम रोम हमार खड़ा हो गया, मजा के बात कहत है। अरे तो भौजी, वो कमवा हो जाए क्या? अरे नहीं छोड़ता फलन है, उ कुल दिने में नहीं, उ कुल राती में, ठीक बा है? ये प्यार मोहब्बत रोमांस करे को तो दिने में, बाकी वो सब काम राती में। हाँ, ऐसा लागत है जैसे मचनवा पे केउ बैठा बा का मेड़वा पे, यही ऊपर ही से आवाज आवत है फस फुस फस फुस। तनी देखी तो चढ़ के के हौ। दादा रे दादा। ए मोर माई रे, अरे दादा रे दादा, ई कुल हम का देखत बाटी बहिनी? हमार तो हाथ गोड़ कांपत बाटे जैसे। अरे माई हो, अरे दादा हो दादा। ई का देखत बाटी बहिनी? ई तो बड़की जीजी बाटिन। और उनका देवरवा दखिनहा मनसेधुआ। अरे बपई रे बपई। कुल का करत बाटिन बहिनी? ई मध्य दुपहरिया मचाना पे देवर के साथे। ओकरे गोदिया में बैठी हन देवरवा के। और सीनवा उनवा कैसे खोल के बैठी बाटिन, मुँहे मुँह सटाए बाटिन, चुम्मा चाटी कइ रही हन। फसर फुसुर, फसर फुसुर करत बाटिन। अरे ददई रे ददई, अरे ददई रे ददई, मर्दे के रहत में बतावा बड़की जीजी अपने देवरे के फांसे बाटिन। अरे मोरे माई हो माई, जा मोटकना भैंसी होतियो, तोहे के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे, ऐसस मेहरारून के। अरे इन कुल लाज लिहाज इज्जत मर्याद धोए के पी डाले हिन जान परत बाटे बहिनी। तावल बहिनी एक भतारे से नाय अघात बाटिन, ऐसन का जवानी बलबलान बाटे, दूसरे के भतारे फांसे बाटिन। हैं, कहूँ बहरी मन से दो तो एक बात अलग रहा, अपने घरवा में अपने देवरवा के फांसे बाटिन बहिनी। ये तो चरबियाई गई हिन बहिनी, ऐसन का जवानी धरा नाई किया जात बाटे। बतावल, इतनी सीधी साधी इनकर देवरानी बेचारी, हरदम जिज्जी, जिज्जी, जिज्जी करत, ओकर मुँह नाई थकत बेचारी के। इतना कुल उल्टा सीधा ओके कहीं ना आवत हिन, चू नाई बासत। तवन ओकर जिंदगी बर्बाद करे के तुली बाटिन मोटकना हथियू। तो कतई ऐसन न होई देब ओकरे साथे अन्याय। बतावल, इतनी सीधी साधी बेचारी बैठे, बाल बच्चा ओकरे होई गएन, ओकर मर्द छेकाई के अपनो बैठी हईन, तो कैसे मर्द ओके माने मुहाई जाने, हैं? कैसे ओकर जीवन पार होए, अबे इतनी उम्र समय बाटे। बतावे, नहु गदेला बच्चा होई गएन, मनसेधू रहत बे, ऐसन के चर्बी धरे बाटे, देवर एक साथे रोमांस कई रही हैं। तो हमें बहिनी कुछ करे के पड़े। हाँ, अनर्थ होए ऐसे पहले हमें दखिनहा के खबर करे के पड़े। हाँ, फोन कर, फोन के बुलावत है ही। अपने आँखी देखी सच्चाई, तब यकीन करही। नहीं हमरे मुँहे कहे उनके यकीन ही न होए। कही उतर, अरे ललका जिज्जी हमें मनसेधू के ऊपर झूठे कलंक लगाए रही हैं। हाँ, रंगे हाथ इन्हें से पकड़वाओ तब ठीक रहे। तो बतावल बहिनी, एस मेहरारू। हाँ, हाँ, हेलो, हाँ, हेलो। हाँ, हाँ, दखिनहा। हाँ, ललका जिज्जी, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। ललका जिज्जी, बताओ, कुछ काम रहा का? अरे दखिनहा बहिनी, तोहसे का कही, आई, चली आओ तू तनी अपने जोन्हरिया वाले खेतवा में, बहुत जरूरी काम रहा। हाँ, बहुत इम्पोर्टेंट रहा। इम्पोर्टेंट काम? जोन्हरिया खेतवा में? का बात है ललका जिज्जी? दखिनहा बहिनी, ज्यादा जवाब सवाल ना करा हमसे फोने पे। हाँ, हम मुँहे से ना बताई पाउब कुछ। तू चली आवा ही खेते में, अपने आँखी देखा, और देखते ही मान तोहरे बहिनी गोड़े से जमीन खिसक जाए। और हाँ, एक काम और करू बहिनी, अपने चुरकहा बूढ़ा के लियाए आओ। ठीक, ठीक बा ललका जिज्जी, हम अबे आवत है जुरते। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, देरी ना करू। हाँ, नाहीं ते मौका अपने हाथ से खोई देबू। बहुत जरूरी बाटे और जल्दी से जल्दी आवा, जितना जल्दी हो सके। ठीक, ठीक बा जिज्जी, रखा फोनवा, हम आइगे। अरे माई रे, हमरे तो जैसे एकदम चक्करे आवत बा बहिनी। जब हमार ई हाल बाटे, तो ओकर बहिनी मनसेधू होए, हैं? ओकरे मनसेधू छेकाइ के बैठी हन, ओकर का हाल हो बेचारी के, जो अपने आँखी देखे, ओकर तो एकदम जिंदगी तबाह हो जात बाटे। अरे ददई, ददई, हमें तो लागत बहिनी कहूँ देख के बेहोश न हो जाए, देखी नहीं। अम्मा, ललका जिज्जी ही बहिन आवा। का हो ललका जिज्जी, काहे बुलाऊ हो? और काहे तू ऐसे मुँह खोल के खड़ी हो, भौचक्का काहे भई हो? और तोरे इतना काहे पसीना भवा है ललका जिज्जी, का बात है? अरे दखिनहा बहिनी, तू अपन करेजा मजबूत कइला ददई। हमें तो जान पड़ा तो कहीं तू देखबू तो तू चक्कर खाई के गिरी न जा। अरे मोरे माई हो माई, कैसे हम बताई तोसे? का भरे ललकी, काहे खड़ी दुपहरिया में ते खेतारी में बुलाए है? का बात है? अरे तोके जोन्हरी चाहत रहा तो मोटकी से मांग लेते संझा सवेरे। ई दुपहरिया में जरूरी रहा खेतारी में तो जोन्हरी सोन्हरी लेब? अरे चुरकहा काकी, हमके कौनो जोन्हरी बाल नहीं लेवे के बाटे। वो कुछ तोहे सबे सच्चाई देखावे बा, सच्चाई। हाँ, सच्चाई? कैसन सच्चाई ललका जिज्जी? हे, हे, हे बहिनी, एक बार तू ई सीढ़िया चढ़ के तनी देख तू मचनवा का होत बाटे। हाँ, अब हाँ दूध के दूध और पानी के पानी हो जाए, सारी सच्चाई तोहरे आँखी के सामने आई जाए। अरे ललका जिज्जी, ऐसन कौन बात बाटे? रह जा, अच्छा देखे ले जब इतना कहा था तो। अरे बूढ़ा, हे ललका जिज्जी, तनी देखत जा तो हउ सबे त, जेके हम सब समझत रहे टोला मोहल्ला, वो बतावा घर वही मनई निकला। अल्ले से कहा थे बूढ़ा सीढ़ी चढ़ के देख ला, देख ले नहीं अब दोनों मिला भाग जाए उतर के। वो देख ले वो दूध के दूध और पानी के पानी हो जाए। तोसे हम कहत रहे ना, एक दिन हम तोहे जरूर पकड़वाउब रंगे हाथ दोनों जने के, तो देख ला, उस समय वो दिन आई गवा बा है। हाँ। देखा बूढ़ा, देखा, अपनी आँखें देख ला, दोनों आँखें घूर घूर के। तो हम तोसे कहत रहे तो तू हमरे बातें विश्वास नहीं करत रहू ना बूढ़ा। अब खूब देख ला अपनी कुचकुचवा वाली आँखें से घिरोर घिरोर के। हाँ? तोहार अँखिया बुढ़ौती में बड़ी तेज बा है ना, तू दूर के बहुत तेज देखा तू। हाँ, देखो बढ़िया चीन्ह ला के हवे। न था, पहचाना के हो? तोहे हमरे बातें विश्वास नहीं रहा ना, तोहे अपने बड़की पतोह और बेटवा के ऊपर ज्यादा भरोसा विश्वास रहा। तब देख ले उनके सिवा करतूत कारनामा। बड़की पतोहिया के ऊपर तोहे रत्ती भरे के विश्वास नहीं बा बूढ़ा। अपने आँखें से देख ले, तोहार बेटवा पतोह कैसे रोमांस करत हन नंगा नंगी होई के एक दूसरे के बाहों में चिपक के। बतावा ले देवर भौजाई होई के सरेआम रंगरलिया मनावत हन खटारी में। देख ले बूढ़ा, देख ले, तोहार बड़की पतोह हमरे मर्दे के कैसे चुम्मा लेत बाटे चिपक के। देख ले कैसे चढ़ी बाहिन बड़की जिज्जी कलुआ के पापा के ऊपरा। देख ले, देख ले अपने बड़की पतोह के करतूत। ऐसे जवानी उनकर बलबलान बा कि एक मर्द रहत बे हमरे मर्दे के छेकाई के बैठी बाटिन। उनके कोरा में बैठी, उनके सीना उना उतान के उघल लेके के बैठी बाटिन। देख ले बूढ़ा, बतावा कौनो भौजाई, कौनो देवर ऐसन करी? हाँ, बिना कौनो संबंध के। तोसे एक दाई ना हजार दाई कहत रहे ना बूढ़ा कि इनके दोनों जने के बीच में कुछ चक्कर बाटे, लेकिन तू हमार बात तनिको ना यकीन करत रहू ना। अब देख ले खूब विधिवत अपने बेटवा पतोह करतूत, देख ले आँखी से अपने। ठीक मारी कलुआ के पापा इतना दिन से हमें मानत मोहत नाई रहन, काहे कि वो तो दूसरे जगह मजा मारत भौजी के राखे हैं, राखे हैं उनके देवरू। अरे मोरे मैया रे दादा, ये कुल करम देखे से पहले हम मर बिलाई काहे न गए। अरे हम दखिनहिया पतोहिया कहत रही, हम ओकरे बतिया पे यकीन ही नाहीं किहे। ये देखा हमरे बड़की पतोहिया के, जने के हम सुंदर सुशील गुणवान समझत रहे, वही देखा कैसे चिपका बहिन एक दूसरे के। हमार बेटउआ दहिजरा पूत के देखा कैसे अपने कोरइचा लाद के बैठा बा मोटकी भैंसिया के। ए ददाई, ददाई, कुल सीना उना ओकर खुलल बाटे, कैसे चढ़ के बैठी बा ओकरे जांघी पे। परा बाटे दोनों मिला खेतारी में। परा तो बड़की पतोहिया हमार एकदम शर्म लिहाज कुल धोए धाए पी ले गए बाटे। तो हमसे देखा नाहीं जात बाटे, हमें घिन बरत घिन ई देवर भौजाई के रिश्ता पे। हमरे मैया रे दादा, जान परत हम ई सीढ़िया पर से गिर जाबे। रे माई, माई, चक्कर आवत है, हथवा गोड़वा हमार कांपत बाटे। रे ददाई, ददाई, आज तो हमरे नटई खाना न घोटाए, आज तो हम मर जाबे। स्वर्गवे धरे के पड़े ददाई, स्वर्गवे। इस कारनामा इन्हन कइ रहा है, कहाँ हम मुँह देखाओ? और खासकर हम अपने दखिनहिया पतोहिया कैसे अपन मुँह देखाई? हमरे माई रे, अरे बहनी, हमरे चक्कर आवत बाटे, जान पर जैसे भुइयां उइयां डोला जात बाटे। अरे चुरकहा काकी, ऐसे ना घबरा, हिम्मत रखा, हिम्मत, नहीं तो दखिनहा के इंसाफ दिलवाए। अरे मोरे बाप रे दादा, हमार तो जिंदगी झंड होई गई। अरे मोरे भाई, बड़की जीजी हमरे मर्दा के राख लीन। अरे मोरे बाप रे दादा, हमरे मर्दा के कुछ कह के खियाए दीन, अपने बस में कइ लीन मोटकना आती हूँ। ऐसे एक मर्दे से नाई अघात रही, हमरे मर्दे के राख लीन ददाई। तो हम कोनो और के नाई भए, हमार तो जिंदगी बर्बाद होई गई। अब हम कहाँ जाई? हमार तो घर संसार बर्बाद होई गई ददाई। ए, छोटकी पतोहिया, ऐसे तई रो ना, हम जिंदा है अभी ना, अभी हम तोके इंसाफ दिलाओ। हाँ, हिम्मत रख। ते देखत रहनन के हम का हाल करी थे। ए दहिजरा पुतवा, ए उछिन्ना गाड़ा, का करत है रे तोन दुनो मिला? ई कुल का कारनामा कइ रहा है? तोन दुनो मिला बेशर्मी उतारी आई है एकदम का? अरे बाप रे बाप, ई तो ललकी दखिनही, अब बूढ़ा आई गईन। का होए हो देवरू? अरे दादा रे दादा, हम का बताई भौजी, हमें खुदे डर लागत बाटे, हमार खुदे फाटत बाटे। अम्मा आई के बड़ी गुस्से में बाटे, ई कुल करम करत के हमार सबे के देख लिहेस अम्मा। हमार मेहररुआ अम्मा के ललकी के सरेआम हमार सबे के सच्चाई दिखाई देहेस, हमें सबे के रंगे हाथ पकड़वाई देहेस। दहिजरू पूते, तोहे ई कुल करम करत के लाज शरम नाई लाग? हाँ, महतारी समान भौजाई के राख लिया। अब तोहर सबे जवानी बिलबिलान बाटे, इज्जत मर्यादा धोए धाए कुल पी ले गए है। हाँ, लाज शरम कोनो कोने नाई तोरे दुनो जने के। ई मेहरारू मर्दे से नाई अघात गया त देवरे भाभी के राख लेत गया। तनी घर कटौन के इन्हन के लाज शरम नहीं बहाए। मेड़ा पे चढ़ के भरी दुपहरिया में रोमांस कइ रहन, चुम्मा चाटी करत हन। हैं, कोनो शरम लिहाज नाई रह गवा बाटे। अरे मानत है जेकर बियाह शादी नाई भा, उल्टा सीधा करे तो बात ओकर अलग बा है। लेकिन इनका सब एक जगह निघर कटाई, बियाह शादी होइ गया, एक एक दू दू गदेला होइ गया है, इतने उम्र समय होइ गया बा, ओकरे बावजूद ई सब करतूत कइ रहा हन, रोमांस कइ रहा गए हन। इनका सब एक ढेर जवानी बलबलान बाटे। ए दलिद्रवा, तोके कुल करम करत के शरम नाई लागे को पैसा के, हैं? तोरे अस बेटानन के तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे नदियो गाड़ू। अरे ती दहिजरा पूत हमार नौवा डुबा के ढाई देता पूरा एकदम। कुल संस्कार हम तोके देहे रहे रे। इन जा दलिद्रवा, भगवान करे एस पूत केहू के न दे। जनी कहाँ से दलिद्दर औलाद हमरे कोखी में डाल देहन। एकर बापो घटिया रहा, मुँह मारत रहा चारों ओर, ऐसे कर औलादो निकल गया घटिया। दहिजरा पूत बुढ़वा गाँव भरे में 70 मेहरारू रखे रहा, वही परछाई पाए उछिन्ना गाड़ा। अबे तक हम सोचत रहे कि हमारा औलाद है, जो संस्कार गुण सहूर देबे, उहे हमारा औलाद करे। बात माने, इज्जत आबरू के साथ समाज में रहे। ए मर्दे खान हमार बेटवा ना निकले। चिंतावन देखा, दलिद्रवा अपने बपवा के पारा बा है। ई खान पूरा एकदम हरकत करत बा है उछिन्ना गाड़ा। बुढ़वा बुढ़ाई के उछिन्न होई के कैसे ओसे कबहा छूटत, ए बैठा है रोमांस करे दलिद्रवा। बहुत निपुर गया उछिन्ना गाड़ा, हमें तो मौतिये नहीं आवत बा है। ई कुल कारनामा हमें देखे के परत निष्कटवा के। ए दलिद्रवा, तोरे मेहरारू नाई रही, हैं? तोरे मेहरारू लड़के बच्चा नाई बहन? इतना तो जवानी बलबलान रही, जोन भौजाया के राख ले। के छियतरक देखा कैसे चिपकी हैं, देवरे के जांघी चढ़ के बैठी हैं। लाज शरम हया कुल धोए धाए पी ले गई हैं। से दुस नया घानी तो देवरे के राख लीन हर जाइयो। हम अपने ही बेटउआ दलिद्रवा का कही, महतारी समान भौजाया के राख लेस। कम से कम भैया के लिहाज करे होते कि हमरे भाई के मेहर हवे। आज के आज मर बिलाए जाए, हमें कोनो दुख तकलीफ ना, निष्कटवा दलिद्रवा पपिया के। अजनी कहाँ से हमरे कोखी में जन्म ले बिन मार करे रहा, दलिद्र है औलाद। अरे अम्मा, चुपाए मार ले, हमसे गलती होइ गया, ऐसे हमके सराप मत। अरे दादा रे दादा, हमके बूढ़ा ऐसे देख लीन कुल नंगी पुंगी तो आओ के मौके, हम कौने ओरी जावा जाए, कुछ समझ में नहीं आवत है। और अम्मा सीढ़ी चढ़ के खड़ी बाटी, नहीं कूद के भाग जाए हम। दलिद्रऊ तोरे वजह से हम आज फंसे हैं, कब से रट लगाए रहा भौजी, मन करत मन करत है, चलो और आज का मिल भेटाई ले। बेटा आज हम इतनी बुरी तरीके से फंसित ना, अभी तक तो खाली बूढ़ा दखिनहा और ललकी जानत है, जो हमार मर्दा जाने पाए ना तो हमें घर में से मार के निकाल दे। अरे दादा रे दादा, आज तो हमें बड़ा डर लागत बाटे, आज हम बुरे तरीके से फंस गए। अब हम का करी दादाई? तो जान पड़त है आज तोरी वजह से हम मार जाबे, घर से निकाल उठबे। अरे सीधी सादी पतोह के रोवत रोवत इतना बुरा हाल होइ गवा, तनिको हमरे पतोह के बारे में ना सोचा दलिद्रऊ। सीधी बेचारी जौन काम कई दे तौन करत रहत है, बरदा भैंसा के नहीं सबेरे से खटत रहत है। ये तो आबरू के साथ अपने घर परिवार में पड़ी हुआ है। ये सीधी सादी पतोह हमार बा, कैसे खराब बा, हैं? हैं, कितनी सुंदर बाटे, लेकिन ते मारे एकदम धोखा दे के ओके जिंदगी बर्बाद कर दे है। तोहे दुनो जने तो भगवानो न माफ करी, हम का माफ करबे? भिनिगाड़ू, जौन तू अपने परिवार साथे कइ रहा है ना, बहुत गलत करत है। अइसन मनसेधू अपने परिवार साथे ऐसे नहीं करते। ते हमरे बेटवा है ना, हमरे औलाद है ना, तोके ऐस न करे चाहे। अंदरवा समझ गया ऐस कचोटत ना कि ऐस एके सराप दे दी, ऐस मरन मारी कि आज के आज ही सुधर जात। हे अम्मा, जाए दे, गरियावा सरापा ना, गरियाबू सरापबू तो हमरे सबके ऊपर आया लौट के। जैसे हमरे साथे करे हैं, इनकर करनी ये नहीं जानी। हमहूँ अपन लड़के बच्चा ले लेते, चली जाए थे घर दुआर छोड़ के। खुश रहे दोनों जने एक दूसरे में। हम यहाँ घरे दुआरे एक क्षण न रुकब। जब हमार मनसेधुए हमार नाई रह गए तो का करब हम यहाँ घरे दुआरे रह के? हे अम्मा, हमके माफ कर दो, अब हम एक मिनट न रुक पाउब, हम जाते ही। सासू अम्मा, हमके ना रोको, ना रोको, हमके जाए दे। ए दुल्हन, ऐसे ना करा। एक बाल बच्चा लेके कहाँ जाबू, कहाँ कहाँ दर दर भटकबू है? अरे दहिजरा पूत भटक गवा बा है, हम समझाउब एके, अच्छे से सुधर जाए। ऐसे बतावा, तू घर दुआर छोड़ के चली जाबू तो देश दुनिया समाज आए के हमरे सबके मुँह थूके। तू ऐसे छोड़ के चली जाबू तो हमरे आगे पीछे केहू न रह जाए, हम जीते जी मर जावे दुल्हन। हे हमार दुल्हन, ना रोवा ऐसे, ना रोवा, हिम्मत ना हारा। हे सासू अम्मा, हमके माफ कर दे, हमके ना रोका, हमें जाए दे। जब हमार मर्दे हमें ना मानत मोहाते, हाँ, तो हम केकरे सहारे रहबै? हमके ना रोका, जाए दे। हमार परिवार ही ना बाटे, तो हम केकरे भरोसे रहब? आए, हमके जाए दे अम्मा, जाए दे अम्मा, जाए दे। हम ना रह पाउब, हमें तो बिना दिया, हम ना देख पाउब ई कुल। जरूर पूते उछन्ने गाड़ू, हरजइयू, अगर हमार पतोह चली गई घरे से ना, तो तोहे सब सुकून से रहे ना देब, बताए देत हई। डंडा डंडा मारब सोटियाओ, और दोनों जने घरे से निकाल देबे। गाड़ी हेरे के चमड़ा उधेड़ ले दोनों जने के, जौन ढेर चर्बियात गए है। दलिद्रवा भतार काटी के जतने नीक हम समझत रहे, उतने इन्हन बेशरम निकल गए नी घर घर। एकदम कुकुर निकल गए कुकुर, एकदम कुकुरों से बेहतर बाहेन इन्हन। नहीं, नहीं, देख, इज्जत मर्याद धो धाय दोनों मिला पी ले गए हैं। आज छोटकी पतोह कहिए से कहत रही, तो हम यकीन नहीं करत रहे ओकरे बात पे, लेकिन जान ले जा, तोहरे सबके ऊपर पाप मड़रान बाटे। हाँ, पूरा झंडी उठाए ले जा और दोनों जने रवाना हो जा हमरे घर से। तोहरे सबके हमरे घर में रहे के कोनो जरूरत नहीं बाटे। अगर हमार छोटकी पतोह चली गई हमरे घर से ना, तो खैर ना भैया, जान ले जा। ले जा रोमांस आवत जा घरे, तो बनमरिया आई जात ना, तो गड़ियरे के चमड़ा उतरवाई थिन के। भतार काटक जौन चर्बिया नहीं ना, एक भतारे से ना आघात है, तो दूसर का भतार हेर लीन। के दोनों जने ना घरे धक्का मार के निकलवाए, तो हमार नाम नहीं। हाँ, ऐसा बेटवा पतोह जरूरत नहीं हमरे घरे में। काटी दहिजरा पूत दलिद्दर उछिन्ना गाड़ा। पतोहिया रुक जो, ना जो जोड़ के ऐसे हमके, रुक जो। ऊपर पर जा बहनी, हरियरा फरियरा। चली देखी दखिनहिया कहूँ चली ना जाए। अब भौजी, तोहरे वजह से आज हमहू घरे से निकाला जाबे। भतरवासी रहू ना, चली रही इमरान हाशमी वाला चुम्मा ले, इमरान हाशमी खान रोमांस करही। तो मोह चाटी करत कहीं तो पकड़ाए के चू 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 पचपुर। जा दादा, इतना बढ़िया रोमांस करत रहे, इन्नो का जानी कहाँ से फाट परी नहीं में। सो नाई कह पाए, मेहररुओ हमार भाग गई। इन कौनो बात ना, चलते माई से माफी ओफी मांग लेबे, मेहररुओ मनाए उनाए लेबे। हाँ, मेहरारू के जाते ही तो बदल जाई, जहाँ प्यार मोहब्बत करे लागब, नहीं मोहाए लागब, प्यार करे लागब, कुल भुलाए जाई।